ले बच्ची, लिया, पिए का पानी पी लिया, पियासी अहा। जानत रहिन पियासी होबू, मुला बहिनी का करी, जानत हू हमरे जीव का कतनी टहल रहत है। अब सब टहली कइके छुट्टी पाइन तो हम कहिन जाई देखू भाई पियासी ठाड़ होइहैं हमार गौरी, और पानी वानी जाई पहिले पियाई दी गौरी का, तो अपन हम खाई पियबे, हमहू नहीं खाइन पीन। हले पी लिया बहिनी, अब हमरे पास ज्यादा समय नहीं है, जानत हू हमका कितना इम्पोर्टेंट इम्पोर्टेंट काम रहत ही, इम्पोर्टेंट कामन में हम लाग रही थे, नहीं तुम्हार ध्यान तो औरे कइके दी, मुला का करी। और जानत हू अब आमो साम फरा है अब की वहू का रखावे का रहत है, और संदेश आए गा है नंद रानी हन के अचार बनवे के ताई कि भौजी बनाए रही हमरे ताई। अब उनके दू जनी के ताई एक एक डब्बा तेले वाला, एक एक डब्बा गुड़े वाला अचार बनाए बनाए के घामे में धरे, काहे कहीं कि परदेसे से अउबे भौजी तो फिर ले अउबे घामे में, तब तक दिखाए रहू। पी लिया बहिनी, नौटंकी ना करा ज्यादा। तुम तो भाई ड्रामा करे लागत, तुम्हरे लिए हम पानी लेके आई थे तो अब थोर बियर होइ जात है तो बहिनी गुस्सावा जिन करा। अब जानत हू हमका जो टहल रहत तो का करी, आखिर दुई मिला और तो वहाँ घरा मा, वहाँ सबके भाई नहीं करती, न घरे न करे, न तुम्हरे लगे आवे, तो हम करी का? बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, अरे तुम यहीं यहाँ का? अरे बहिनी मंझिला, तुम हियाँ का करे आए? तुमका तबहिन से कहत रहिन, जातू तनी के गौरी का पानी दिखाए देतू। तब तो कहियो जिज्जी, ये सब टहलिन में हमार मन नहीं लगते गाइन भैंसिन के, और हम घरे में टहल समेटित है, तो तुम का करे हियाँ दौड़ी चली आयो? अरे जिज्जी, हम या कहत रही हैं, अब इतनी दिन चढ़ गा है, वे चाह पानी कुछ करू नहीं, चला चाह पानी कर लिया। अब का जनी कहाँ छोटकी आज गई देवर जी के साथ ही वही गाड़ी से बढ़िया गाड़ी साफ वाफ करे और निखारे, न जनी कहाँ लइके गए छोटकी का परस वरस टांग के। और पूछे के बहुत कोशिश करें छोटका कहूँ नौता हकारी है, नौता हकारी है, मुला बताइस ना कहाँ नौता हकारी है। अब गई। अरे हुए मंझिला, कौनो पर्सनल बात हुए जवन तुमसे ना बतावे लायक रही हुए, कुछ खरीदे बरीदे के हुए, आपन नहीं मायके वायके जात होइहैं, मुला कि हाँ बताए दिए तो हमहू सबका टेंशन तो कम से कम ना रहे, नहीं बियल लौटे, सबियल लौटे, हमहू सबका टेंशन रहे कि हाँ कहाँ गा हैं, अबे केहू मिला लौटे नहीं, चला हुए सही, हमें तुम्हें का करे का है, जब लौट के आवे खोए अउबे करिहैं। अरे जीजी, वह बात तो हमरे समझ में आवत है, कौनो बात हुए, मुला मायके जाती तो जानती है, मारे पैसा, मारे पैसा के हम चुप्पे से दिए थी न कमरवा में गिनती रही ही। का जानी का करी है उतना पैसा के, जितना पैसा लेके निसकी है। हम तो सोचत हैं कि ओकर लिए दिए थे इतना, इतना पैसा नहीं गया है। अरे हुए, चला चली, अच्छा चाह पानी करी हमहू, गयो का पानी लेके आइन है, देख लिया गुस्सान यहाँ पीती नहीं है। अब इनका भाई टेम से पानी दिखाई दिए तबे भले भला है, नहीं ये पानी पीहे वीहे है ना। चले अच्छा जीजी, कौनो बात नहीं, आज जवन होइगा होइगा, काल से इनका पानी पियावे के जिम्मेदारी हमारी है। अरे यार, तुम हमका सबेरहिन सबेरहिन तैयार कइके कहाँ लई चलत यह? आज कुछ खरीदे वरीदे के विचार है का? अरे पहले तुम मार्केटिया चल बे ता, तुम्हरे तिनको भी बियर रहाइस नहीं होते। अबहिन जो घरे में गाय के आई होइत ना, तो आवे थोरो पाई, यही के ताई तो हम केहू से बताइन नहीं। अरे वह बात तो ठीक ही नहीं है, मुला अब तो कम से कम बता दिया, अब तो रस्ता में ही। नाही, बिल्कुल ना बताओ, बिल्कुल ना बताओ बहिन, लवट जा बताओ, फिर हमार बात सुन के देखा था कैसा कत्ता पैसा लेहे यही, सब 2-2 हजार के कड़कड़ौआ नोट लेहे यही, कब से जोगइत है। अच्छा बताए दे, बताए दे, कड़कड़ौआ नोट का लिए के ताई लेहे हस? अब हमका तो बताए दे, कम से कम लवट के ना जाबे। अरे जब मार्केट जाइत है तो कौनो जरूरी सामान लिए के ताई तो जात होबे, तुम चला बस, ज्यादा बकत ही ना करा हमसे, बियर ऐसन हुआ है। अच्छा भाई, ठीक है, ठीक है, चलित है। बतावा भला जीजी, हम भिनसरहिन से उठ के इतना हलबल हलबल कई के हम चाह नाश्ता बनाइन कि देवर जी का ड्यूटी जाए के होए, ड्यूटी जाए के होए, अपन भूखे पियासे ना जाए, चाह नाश्ता कई लिए तो फिर जाए। जब इनके दो जने के होटले में खाए पिए के प्लान बना रहा है, तो आखिर हमसे बता नहीं सकत रहे कि हाँ भौजी परेशान ना हुआ तुम, भिनौखइन से उठ के हमका आज जौन है ड्यूटी नहीं जाए का है, हमका होटले में खाए का है, तो काहे के ताई हम जौन है यही दिना करीत। अरे चला बहिनी, आपन दू जने के प्लान बना रहा हुए कि आज होटले में खावा जाए, तो हुए सही का करे का है, खाए दिया होटले में आपन दू जने के मन रहा हुए। और चला जौन हम तुम चाह पानी खाई के अपन रोटी सब्जी बनाए लीन जाए, अम्मा खाए ली हैं आज रोटी सब्जी। और जब दो मिला होटले से खाए के आई हैं तो अपन उनका सब जने तो अपन सब्जी पराठा भर के दइन दीन जाए। और दू ठीक ताई और हम सब खा लीन जाए, हम सब रोटी सब्जी दाल चाउर बनावे का मतलब है। मुला के हे जीजी, कुछु खरीदहूँ गए हैं छोटका रानी, हमसे सबसे बतावे चाहे ना बतावे, आखिर बतावा ले 2-2 हजार की नोट गिनती रही ही, कम से कम ना हुए जीजी पचासन चक्कर गिनी होइहैं। हम देखत रहिन वही ठैया खड़ी होई के, पचासन चक्कर गिनी होइहैं। तुमका हम काव बताई, 2-2 हजार के नोट भला बतावा ले लाखन रुपया रही हुए वा। अरे चला हुई, जौन कुछ अपन लेइहैं, लाइन के अइहैं घरे, इनका भाई सोना चांदी कुछ लाई लीहैं तो ना दिखाई, अबर तो और कौनो सामान लीहैं, वा सामान तो दिखाबे करी हमका तुमका। अब मैं तो ऐश करूंगी, ऐश करूंगी। अब मैं तो स्कूटी ले ली हूँ। अब मेरा जहाँ मन करेगा वहाँ आऊंगी, वहाँ जाऊंगी। अरे मोरे माई रे माई, छोटकी, अरे दैया रे दैया, छोटकी नहीं आए हमार। ह्या मंझली, मंझली तुमहू देखत हे, देखत तुमहू सही देखत हे। या भैया अपने नैहरवा से स्कूटी वस्कूटी सीखे रही का? तबै तो या जौन है चलाए रही है। अरे जीजी, हमें खुदे विश्वास नहीं हुअत है कि हम या काव आए देखित है, आए। हम या काव आए देखित है भैया, यही के ताई लाख 2 लाख रुपया गिनी जात रही ही। हमें लागत है यही के ताई गिनत रही, मुला हमसे सबसे यक्को चक्कर सांस नहीं लिहिस, यक्को चक्कर सांस नहीं लिहिस कि हाँ, बड़कई जीजी, मझलई जीजी, जात ही हम स्कूटी लावई, भला बतावा ले, यहूती न करे का चाही। स्कूटी ताई आए के घरे मा हमरे सबके काने मा भनकौ नहीं लाग। बहिनी, तुम तो कहत रहू सब केहू होटल बाजी करे गा हैं, और जौन है होटले में खाइहैं पीहैं, और या नहीं बताओ कि स्कूटी लावे गा हैं। अरे जीजी, हमें का पता रहा स्कूटी लावे गा हैं, जौन हम तुमसे बताई। हम तो या अबहिन देखित है, हम तो तुमसे कबेन से कहित है, कौनो सामान जरूर कई के खरीदे गा हैं, कौनो सामान जरूर कई के खरीदे गा हैं। तुमहिन तो कहतू रही, अरे जवन सामान खरीदे गा होइहैं वा अखिया के सामनवे रहे लइके अइहैं। तो अब देख लिया, देख लिया, अखिया के सामनवे है, हमरे समझ में नहीं आउते, छोटकी इतना रुपया पाइस कहाँ से? हमें लागत हमरे दोनों भौजइयन का बड़ा अचंभव हुअत है कि छोटकी यह सब लाइस कहाँ से। हमें पता रहा अचंभव तो हुअबे करी, आखिर ये छोटकी जब हमका खुदे नहीं बताइस तो यनका दोनों का बताए हुए। हम तो कतना पूछेन मुला हमसे रस्ता बिरस्ता घरे दुआरे कहूँ बताइस नहीं कि हाँ का खरीदे के प्लान बने है। और हुआँ लइके हमका सीधा जौन है गाड़िन वाड़ी के दुकान में घुस गए। सोचित भैया, या हियाँ का करे आई है, आए? हियाँ का करे आई है? आखिर गाड़ी, स्कूटी जौन है 5-10 हजार, 20 हजार, 30 हजार, 50 हजार के मिलत है, कम से कम 1.5 लाख, 2 लाख रुपया लेहे रहे तब घुसे दुकानी में। और जौन है या पूरी व्यवस्था कई के गए रही ही। भौजी, देख लिया, तुम्हार छोटकी स्कूटी लाइस, स्कूटी। देख लिया स्कूटी, कबो देखे यहाँ? देखे त नवे होबू, हमरे राज में अब देख लेबू मुला। अरे बहिनी, हमारे दोनों आँखी खुली है, आँखी से देखित है, स्कूटी लाई है, स्कूटी। मुला बहिनी, या सब तुम खरीदे के प्लान आखिर बनाई हो कब? हमका सबका तो तिनको भी नहीं खबर लागे दिहु कि हाँ जीजी, जौन है हम स्कूटी खरीदे के प्लान बनाए ही। और दू मिला सुबेरहिन निखर गया, भिनौखहिन हम सब चाह नाश्ता बनाए निहारी थे, अब के आवत ही, अब के आवत ही। फिर हम कहिन लागत है आज होटल वोटल में खाए के प्लान है। मुला या नहीं जानिन कि तू बहिनी स्कूटी लिए के ताई निसकी है। अरे जीजी, टेंशन ना लिया, टेंशन ना लिया, तुम्हारे पैसा के नहीं लाई यही, अपने न पैसा के लाई यही। यत्ते दिन से जवन हम पैसवा जोगई, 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 जोगई धरत रहिन, कौनो चीजी में एक्को ठैया खर्चा नहीं करत रहिन, हियाँ तैयाँ लड़कन के बर्फा नहीं लिए दियत रहिन, वह सब पैसा यही स्कूटिन के ताई तो आए। अब तू सब जनी जाना का, जो कबो स्कूटी देखे हुआ, कबो चलाए हुआ, तो फिर जाना। हमार बड़ी भारी ख्वाहिश रही ही स्कूटी खरीदे के, और आज हमार ख्वाहिश पूरी होई गई। आज हम स्कूटी लाए लीन अपने दम पे। मुला की छोटका स्कूटी तुम करिहौ का आखिर? आखिर देवर जी के पास वह खुदे बड़ी भारी के गाड़ी रही ही, 2 लाख रुपया के निसरू आए हैं अबे, और तुम्हारी स्कूटी खरीदे के जरूरत कवन रही बिना फालतू में पैसा बहावे के? यह देखा, यह देखा, परसन ताप भवा, परसन ताप पहले न होइगा। हमें पता रहा परसन ताप तो तुमका दू मिला का होबे करी हमरे स्कूटी खरीदे से। आखिर परसन ताप होई कहे ना, आखिर स्कूटी हम लाई यही, तुमसे दू जने से देखा देख थोड़ा जाता है। आखिर तुम्हारे दू जने के पास अहै का कौनो सामान अहै जौन देखा देख जाए? तुम तो सोचबे करत हो कि छोटकी के पास कौनो सामान ना रहे। यही के ताई, यही के ताई हम तिनको बे तुमसे दू मिला तो सांस बिल्कुल नहीं लीना। ये बहन हम जब जाए लगबे ना तो तुम दू मिला हमें जाए देबू ना। या छोटका, कान खोल के एक बात हमारो सुन लिया, हमें कौनो चीज के तुम्हारे चीज से परसन ताप हमें नहीं है, समझियो? जौन है कि हमका कौनो चीज की केहू के लालच नहीं है, हमार खुदे मनसवा इतना कमात है, हमें जब खरीदे के रही, हम एक चक्कर बोल देबे, वो हमरे ताई लाए के ठाड़ कइ दी। तुम का समझे हा हमका? कौनो ऐरी गहरी समझे हा? तुम्हरी तिना स्कूटी जौनी तिना तुम लइके आई, हम चार चार ठैया कहाँ मंगाए ली। अरे तो अबे तक कहाँ रही हू, कहाँ रही हू अबे तक? अबे तक मंगाए काहे के ताई नहीं ली चार चार ठैया स्कूटी? आज जब हम लइके आई तबे तुम्हरे हुआस आवा, तबे तुम्हरे हुआस आवा। हमें पता रहा है, देखे के देख सु तुम्हरे जरूर कई के लागे। अब तुम मंगाऊ तो हइये, एक ठैया का चार चार ठैया तो मंगाउबे करबो। आखिर जौन है देखावे के तुम का है जवन। जीजी, अब इनका कह दिया शांत होइ जाए, हमसे ज्यादा बकवास जिन करें, हाँ, नहीं हमार मूड ऐसे खराब होइ गया है भाई। हम इनका जौन है यही सोझे पीट पाट के बराबर कइ दिया भाई। हम तो भिनौखइन से उठ के जल्दी जल्दी चाह नाश्ता रेडी करी कि अपन देवर जी का जाए खोए अपने नौकरी पे। अब हमें का पता जिनका लइके जात है शॉपिंग करावे स्कूटी की, नहीं हम जौन इतना परेशान भए न तिनका भए न होइत। अच्छा, अब तुम दुइनो जनी शांत होइ जा, शांत होइ जा। जौन है मंझिला तुमका करे का है, करे का है अपन वनके पैसा कौड़ी, वनके स्कूटी, वनके मन रहा उनके खरीदे के, वह खरीदी। तुमसे का करे के है, वन चलइहैं, आपन सीखे विखे रही नैहरे मा, तब अति स्कूटी खरीदे के प्लान बनाई ली, हुआँ भाई आवत जाती रही होइहैं। नहीं तो जीजी, तुम्हार का मतलब है, तुम्हार का मतलब है? जवन कहे कहा तुम खुल के कहा, यही बिना कहे के ताई आधी बात बोलत हुआ, आधी बात पेटे के अंदर धरत हुआ, खुल के कहा। का कहे के मतलब है तुम्हार? हम मइके में अपने रहिन तो घूमत रहिन इधर उधर, हैं? हम घूमत रहिन इधर उधर। तुम्हार आज ज्यादा दिमाग खराब होइ गया है का? हम तो सीधे सीधे यही कहित है, अपन छोटका नैहरे में रही हुई है, सीखे सखे रही हुई है, तब तो आज चलावत हैं। हम सब तो नहीं चलाए पाई, नहीं तुम कैसे चला लियत हुआ, कब सीख लिहियो? आवत जात तो रहबे भई होबू इधर उधर, जौन है कि नैहरे में, तब तो सीख लिहियो है स्कूटी। जीजी, तुम हमसे ज्यादा बकवास तो करियो जिन, हाँ। अबे हम स्कूटी नई नई लइके आई यही, या तो नहीं, हाँ, देख लीजिए हमारी स्कूटी तनी के, मुला दोनों मिला के झार होइगा जैसन हमारी स्कूटी देखी। हमें पता रहा झार तो होइन जाए तुमका दू जनी का, आखिर जेठानी जेठानी रही हैं, कबो जौन है बड़कई बहिन ना बन पाई हैं। छोटकी अब शांत होइ जाए, हाँ, अब शांत होइ जाए, हमार मूड ऐसन गरम भा है, नहीं बहिन हम उठाउब लबेदा, दिए लागब घचर घचर तुम्हारी। नहीं तो दू मिला आज इकट्ठा भय, हाँ, तुम इकट्ठा भय हा, सोचत यह, सोचत यह कि जौन है, हम दो मिला आज इकट्ठा ही, तिनके छोटका के पार पउबे, हैं, तुम हमसे पार न पउबू, रह जा, रह जा तो बताइत है तुमका। जैसे न हम लइके आइन, जैसे न वैसे न इनका परसन ताप भवा, झार भवा, कच कच, कच कच, कच कच, कच कच लगाउब चालू करी, जैसे न हम स्कूटी लइके आइन, या तो नहीं तनी हमार स्वागत वागत करें, और नाही, नाही, तो तुम जौन यहाँ अपने मन के करबू, अपने मन के करबू। पैसा कौड़ी घरे खर्चा में एक ठैया न लगइहैं, एक ठैया न लगइहैं, गई लपाक से स्कूटी खरीद लाई। आखिर का हुआ जौन है तुम्हन का चाही स्कूटी, हमका सबका ना चाही, हमका सबका ना चाही। तुम जौन यहाँ ना बड़ी चंट चालाक यहाँ, बड़ी चंट चालाक यहाँ, सोचत हो छोटकी कुछ खरीदे ना, अपने ताई सोने चांदी के सब सामान लै लै के लटकाए रही हैं, तब तो हम कुछो नहीं बोलित, कुछो नहीं बोलित। हम कहाँ गइन एक ठैया स्कूटी खरीद लाइन, इनके पानी पर गवा माई के, हमारे नानी के। अरे भौजी, छोड़वाओ इनका दोनों का, छोड़वाओ, देखत या कौनी तीना भिड़ गया है दोनों। हम या नहीं सोचे रहिन स्कूटी लाए से या बवाल होइ जाई, नहीं हम या स्कूटी पिस्कूटी हम कबो न खरीदे जाइत। हमसे या खुदे नहीं बताइस कि हाँ या का लिए जात या है। अतना रास्ता में पूछ डाइन, अतना पूछ डाइन, मुला बताइस ना। गाड़ी के दुकान पे हमें लइ गए तो हम पूछे लागिन, कहे, "ई जौन है स्कूटी के दुकान पे हमें तुम का करे लइके आई हा?" और जौन है कि अपन 50-60 हजार के तो तुमका स्कूटी मिली ना, हम सोचत रहिन है। और या भौजी 2 लाख रुपया लइके गए रहिन, हम कहिन कि फिर तो पूरा प्लान बनाइ के आई यहाँ स्कूटी खरीदे के। तो हम कहिन, "चला भाई, फिर जो स्कूटी इनके चलवाइन के मन है, निखरुवाए दी।" अब हमें का पता या बवाल होइ जाई स्कूटी लाई से। हम नहीं जानी देवर बबुआ, गलती हमा तुम्हारा है। जब तुमका जौन है स्कूटी स्कूटी खरीदे के दू मिला के प्लान रहा है, तो तुमका आखिर घर दुआरे के मनई में जौन रहा था घरे में, वनसे बतावे जरूरी नहीं समझा। और जौन है गाड़ी कौनो छोट मोट चीज आई, हम कही थे मंझिलका अब चुप्पे छोड़ दिया, हाँ, छोड़ दिया, तुमका का करे खाए, अपन लाई है, वनका चलावे दिया, तुमका का करे इनका है। जब तुम्हारे कबो पैसा जुरी मिली, तुमहू लइ लिहू, जो पैसा तुम्हार मनसवा कमाए कबो जिंदगी में, तो लइ लिहू तुमहू, तुमहू स्कूटी चलायू, दूसरे के चीजी के देख के कौनो मोह माया ना करा। हम चाह नाश्ता लइके चली रहे वही ठई का दुआरे का, और वहीं नावा चाह पीन जाए, ये ठैया हम चाह पीबे करबे। यहाँ आके महाभारत रच देत गया, जौन है कि तनी बेर और बाद में आवा जाते तो कम से कम हम सबे चाह पानी तो कइ लेहे रहित। तुम सबके तो खाए पी के आवत हवा होटल से, अबे हम तो भूखी प्यासी दू मिला टहली में लाग रहिन, अब तो चाह लइके बैठिन, आके बवाल कइ दियत गया। तुमसे एक शब्द नहीं निकरा, तुमसे एक शब्द नहीं निकरा, कम से कम हमरे कइती बोल तो दिया। तुम तो नहीं भौजाइन के गुलाम, हमें पता रहा, यही के ताई तुमका हम घरे में बताए नहीं हम स्कूटी खरीदे जाइत है, नहीं तुम तो जात्या भले स्कूटी खरीदे हमरे ताई, जौन है कि। देखा, देखा कौनी तिना हमसे महाभारत रच डाई, इतनी झार परसन तापिन अहैं, अबहिन देख देख के इनका और जराई देखाए देखाए। अब जात ही उन्हीं के सामने चलावे, जहाँ पियत होइहैं चाह बैठी, जात ही वही उन्हीं के सामने चलावे। अबहिन देखिहैं जल भून के राखी होइ जइहैं राखी। जा भैया, अबे कम पाए है और खतरा मोल लिया जाए के, तुमका कहित है, अब लाई है सीधे लइ जाके अंदर धइ दिया, अपन जौन टहल हुए करा, जो कहूँ आवे जाए के रहे त निखारियो। तुम शांत रहा बस, हम जवन करी हमें करे दिया, अबे देख के तनिक उनका सब जनी के जरउबे और जर जर के राखी हुए। का एमा खतरा मोल लिए है, का हुआ हम चलाए नहीं पाइत का? अबहिन जाइत है देखाए देखाए के चलावे। हमार सौ सोन की स्कूटी, हमार सौ सोन की स्कूटी, यक्को चक्कर न यहके आरती उतारी गे न कुछु भवा। अबहिन हम सब कुछु करबै, आरती उतारबै, यहके पूजा पाठ करबै, और जौन है लड्डू बटबै, सब कुछु यहके करबै। नानी हरी पहिले न हमरे स्कूटी का तहस नहस कइ दिही बोल बाल के। नजर तो बड़े करियरे के लाग गया है, अबे यहका झरवाऊ हमें लइ जाए का परी। तुम ठाड़ होइके हमार सकल न देखा, गाड़ी मुड़ावा पीछे का, फटाक से जा कौनो झारे वाले का लइके आवा जाए के, हमारी स्कूटी का झारे, नहीं अगर यहसे गिरिन परिन ना तुम्हरे माथे दियबै, तुम्हार खोपड़ी फोरिन दियबै। अरे बच्ची, जब चलावे जानत होबू त कसा गिरबू परबू, आय? कसा गिरबू परबू, जो चलवाइन के सहूर न हुए त गिरबू हैया, हमार कवन गलती? हमार ज्यादा हमसे जबान न लड़ावा, हमार दादा ना बना करा, हम जितना कहा करी उतना करा करा बस। फटाक से जा लइके आवा जाए झरावे वाले का। जात ही, जात ही, मुला तब तक गिरियो परियो ना। तुम बिना फार्जी मवन से भिड़ गए हो छोटका से। चला हियाँ आवा गा है, अब चाह आराम से पीन जाए। अब जौन है करे हैं, जौन करे हैं, लाई हैं स्कूटी आपन, हमें तुम्हें का करे का है। अरे जिज्जी, जौन के नानी के मारे पिए पउआ शांति से चाय तबे तो पीबे। देखा नहीं बहिन, जौन है हियाँ लइके फाट परी हैं। बहिन हियाँ लइके आई है जरूर कहि के, मन से रहाई से कहाँ होई, जब तक खूब ठर्रा ठर्रा चलाई है न लइके आई है नई नवेली चीज। ओ जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। आइ गई नानी हमरे जरे पे नुअन छिड़के। अबहिन मझली देखे तो और जौन है चिढ़ जाए। देखा जिज्जी, इनके कमी रही ही ना, कमी रही इनके, आइ गई कमी पूर कइ दिही आपन। जलने वाले जलते रहे, जलने वाले जलते रहे, मैं तो स्कूटी खरीदी हूँ, स्कूटी चलाऊंगी। देख लिया जिज्जी, यहाँ से रहाइस नहीं भई, रहाइस नहीं भई, हमहिन का देखावे जरावे आई है। गिरती सही होई जाती, पाई जाती जाहे का भूखी है ना, तो बहुत जौन इनके सेखी चढ़ी है, सब ठीक होई जाती। अरे चुप रहा, तुम वह कहती के देखबे न करा, तुम अपन चाह पानी करा, का करे का, चलावे दिया, चलावे दिया, मरे दिया, जवन मन कहे तवन करे, जब कहे सुने में नहीं है अब छोटका तो हमरे सबके। ओ जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। अरे जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अरे मझली जिज्जी, उठाओ, उठाओ, बड़े करियरे गिर गइन, बड़े करियरे गिर गइन, बड़े करियरे के चोट लाग गई जिज्जी। अरे मोरी जिज्जी, उठाओ हमाई, उठाओ हमाई, स्कूटिया से बड़े करियरे गिर गइन ना। अरे उठाओ, उठाओ छोटकी, मझली चल के उठाओ, देख छोटकी गिर गए रे, गिर गए, चल उठाओ चल के। अरे जिज्जी, अबहिने तो गावत रही ही, कल क्या हो किसने जाना, देख लिए अब कल यही होए। अब स्कूटी लइके आई हैं, थोड़ देर और चलाए लिए तो मना करी। अब जौन है वही उठी है, वे एक चक्कर और लगाई है भाई। अरे बहिनी भगतू, उठाओ, वह का देख तो आँखी वाँखी फूट गया है। इनसे कही नहीं कि जौन है स्कूटी सीखे ना हुआ तो चलावा ना बिना सही से सीखे। अरे जिज्जी, रहाई दिया थोड़ देर, गिर पर के देखा दिया भाई, जो स्कूटी लइके आई हैं, एक चक्कर पहिया वहिया मा, हाथे गोड़े मा, स्कूटी के हंडिले वंडिले मा कुल दिन खून तो लगावे दिया, खून ऊन निसके दिया, तबे तो जौन है स्कूटी सीख पाई है, ऐसे थोड़ा केहू साइकिल स्कूटी सीख पावत है। अरे बड़कई जिज्जी उठाओ, बड़कई जिज्जी, बहुत करियरे चोट लाग गया है हमरे। तुमका कही न बहिनी, जब तक सही से सीख ना लिया तब तक ज्यादा चलावा ना, मुला मनतू है कहाँ। उठा, उठा। चला अब तो आँखी वाँखी फोर के बैठी है भाई, हमें तो स्कूटी स्कूटी चलावे आवत नहीं कि लइके चली स्कूटी से। अब चला पैदल चला हमरे साथे, तो डॉक्टर खियाँ अपन तनी दवाई पट्टी कराए दी तो आँखी वाँखी सुधियाए। हे बड़कई जिज्जी, हे मंझलई जिज्जी, हमें माफ कर दिया, हमसे बहुत गलती हो गई। सही बात है, तुमसे सब जनी से बताए कि हमें स्कूटी लावे जाए का रहा है। का हुआ तू सबके वो मिनहा थोड़ो कर तू, मुला हमार गलती है जौन बताई नहीं। अब जौन है आज गिर परिन, तुमहिन हमार साथ दियत या। चला जिज्जी जल्दी। अच्छा चला चला, अब ज्यादा माफी वाफी ना मांगा, अब जौन है आँखी फोरे बैठी है, पहले चला ओके दवाई पट्टी करावा, चाह पानी अब ना पीवे, चला पहले दवाई पट्टी कराए लाई तो आई तो फिर दूसर चाह बनाई पी, कब से ही चाह लइके धर धर घूमित है, पिए नहीं पाई। तुम मंझिला चाह पानी पी के रोटी दाना में लागा, हम जाइत है पट्टी कराए के लइके आइत है इनका, नहीं बहिन घामे से आवा जाए तो रोटी दाना बनावे के रहे। तो हाँ बहिनी जीजी हरी, देखी सब केहू भाई हमार छोटका नई नई स्कूटी लइके आई, मार रुआब में रही ही। अब लइके आई, अब यह कइती चलावत ही, वह कइती चलावत ही। अरे तनिक बढ़िया पक्की वक्की सड़क पे सीख लिया कुछ बियर, तो अपन चलाई थोड़ा, तो कोलिया छेदिया लइके दुआरे घुमावत ही। अब पाए गई, गिर गई, अब जाहे पे लाग रही ही, भूत उतर गवा इनके। जौन है कि कुछ बेर हमरे मंझिला छोटका लड़ू दाई यही स्कूटी के ताई, आखिर छोटका अब पायो गई, अब जाइत है बहिनी हरी पट्टी करावे। तो बहिनी भाई बतायो जरूर कइके हमरे छोटका मंझिला के नोक झोंक कैसे लाग। और हाँ बहिनी जीजी हरी, वीडियो कैसा लगा कमेंट में बताओ जरूर। वीडियो पसंद आवा हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।